हे अम्मा, जल्दी जल्दी कचुलिया खाए ला। अब बड़की भौजी कहिहैं कि पूछे आऊ अम्मा से कचुलिया केतना कस बा कि नाय। बनवारी का बाबू, खा तो कचुलिया, देखा तो कैसे बनी बा। आ निक तो लागत बा हमका, देखत है हरियर हरियर धनिया के पाती, लहसुन और मिर्चा हरियर, कुल मोटकी से कहे रहन बढ़िया पीस के सिली पे, तब बनाए कचालू। अरे हाँ बहिनी, हमारे मोटकी पतोहिया बहुत बढ़िया बहिनी कचालू अचालू चीज बनवत है का जान ला। और कौनो चीजिया बहिनी सहिना भय, और बहिनी हो आलू का पूरी भय, और मटरी का पूरी भय बहिनी, मियर मियर का खाना बनवत है मोटकी पतोहिया बहिनी। बहिनी पता ना कैसे कौनो चीजिया जो हमार खाए के मना कहत रहत है ना, तो मोटकी हमार पहिले न बहिनी ओका बनाई डारत है। और बहिनी आज 2 दिना से हमार मन कहत रहा कि आलू का बढ़िया मसालेदार कचालू और बहिनी गन्ना का रस पिए का। और बहिनी आज देखा हमार मोटकी बने के दे दीस। और बहिनी जैसे लागत है कि हमरे मना का बतिया बहिनी उ पढ़ी लियत है। हाँ बहिनी, मोटकी हमार भले वैसे बहुत गुस्साई जात है कौनो कौनो बतिया पे, लेकिन बहिनी उ दिला के बहुत नीक बा, एका हमहू जानित है। मुला करबे का करी, हमरो किरोध लागी जात है कहियो कहियो। अरे अम्मा, बखनबे करबू कचुलैया का कि खाबो करबू? आ खाबू तबे तो मालूम चले नीक बा कि नाई नीक बा। हम तो आ रहे थे जरूरी काम से, तो हम देखत है अबहीं तोरे सब खाइन ना भाया। अरे हाँ बहिनी, रुका खात हई, तब बताइत बहिनी कैसे बा कैसे नाय। अब बहिनी गम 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 गमकत तो बा बढ़िया, लहसुने ओसुने का पाती लागत बा, पीसी बा बढ़िया से। अब खा बहिनी तबे तो मालूम चले नीक बा कि नाय। हाँ बहिनी, यह सीजनिया में यह मटरिया के बहिनी घुघुरिया और बढ़िया मसालेदार छौंक दिए बहिनी, और बहिनी एक लोटा गन्ना का रस। और बहिनी अगर हम सुबेरे सुबेरे पी लेइत है ना, तो फिर जान ला अगर दिन भर हमका खाब ना मिले, तब वो बहिनी पेटवा भरा रहत है और आत्मा बहिनी एकदम तृप्त हो जात है हमार, तृप्त एक कुल का खाए के। हाँ बहिनी, हमरे सबके जमाना में सुबेरे की जून बहिनी बूढ़ा हमरे कह दिए, एक भदेला आलू चिलई डारा और बहिनी कोल्हू से पेर के गन्ना के बहिनी एक बाल्टी दुई बाल्टी रस आई जात रहा। ए हाँ बहिनी, वही के सिखरन बनाई के दहू वहू डाई के बहिनी एक एक लोटा सबका रस और एक एक कटोरा बहिनी कचालू सुबेरे बहिनी पूरा घर भरे में दई दीन जात रहा है। और बहिनी जौन काम वाम करे खातिर लाग रहत रहे ना, वनहू सब इहे कुल खाए पी लेत रहे हैं। और बहिनी हमरे हियाँ सब खाए खाए कचकैया भय रहत रहे। त बहिनी सुबेरे सुबेरे पूरे टोला के मनई बहिनी हमरे हियाँ बहिनी आवत रहे कचालू और रस खाए। अब बखाना रहा बहिनी हमरे हियाँ कचालू रस। अब बहिनी हमार माई रही है जौन बाटे, अब बहिनी जवन मेर कचालू अब बनाई दिए कि हाँ वे भूजे लागे त पूरा जान ला सबके नकुना फाटी जाए, जवन मेर बनवती रही है। और सूंघत सूंघत बहिनी पूरा टोला का मर्द मेहरारू लड़किया बच्चा सब आई जात रहे खाए। अरे बहिनी, समनवा के अधिकारी हमरे रहबे की न बहिनी, मोहरवे पे बहिनी 4 बीघा खेत, महन्ना आलू कचालू बहिनी, वहीं मटर सटर बोवा रहे और मनई तनई खोद खोद लावे और माई हमार बहिनी दू दू बटुला आलू आलू उबाली के और बहिनी सबका बहिनी बने बने से खवावे। हाँ बहिनी, बहुत नीक लागत रहा उ समय। अब बहिनी उ टेम अब घूमी के ना आए। अरे बनवारी के माई, खाऊ ला कि बतलाबे करबू आज? आ खा चीखा तो एक गुआ कैसन बा कैसन ना। आय हाँ खात हई हो बनवारी के बाबू। तू शुरू करा, अब पहले तू शुरू करा तब हम शुरू करी। अच्छा ले, पहले हम ही शुरू करत हई। आय नीक तो लागत बा बनवारी के माई, बहुत बहुत गजब का कचालू बनाए बा मोटकी पतोहिया हमार। आओ बहिनी, हमहू खाई, बुढ़ऊ तो अपन खात हैं। अरे बहिनी, हमरे अम्मा बाबू खात हैं, हम यहाँ से डोल जाई। आ खाई पी लेंगे तब आओ अपन बोल बतलाई लेंगे। आज त हमारा मना कहत बा कि अपने अम्मा बाबू का वही रसा मा दो दो ढक्कन डाई के पियाई गई, तब देखा मजा आए। अरे बनवारी क माई, रसौ पी लिया, रसा तो वैसे धरे बाटे। हाँ हाँ, पियत है, पियत है। लावा बहिनी, रसा पी ले पहले। आज देखा अपने अम्मा बाबू का हम पियाई के कैसे मजा लाइत है। अब वही रसा में दो दो ढक्कन डाई दिया, तब देखा जब पी के निमुकी है। देखा जाए भैया बाबू, कितना मजा आवत है। हे अम्मा, अम्मा रे, ले देख, भौजी और रसा देहे हैं। कहीं थोड़के अम्मा का, थोड़के बाबू का, वही उनके लोटरिया में डाई दू और पी ले पेट भर के अघाए अघाए। का हुए? लावा बहिनी, लावा थोड़के और दे दा, ज्यादा ना दिहू बहिनी, पेटवा गबा भरी, लावा दू दू बूंद दे दे, पी ले बहिनी, अघाई गए एकदम अघाए। हाँ अम्मा, ला। देखा जाए भैया बाबू, कितना मजा आवत है। अब अम्मा का भैया, अब ला बाबू का थोड़के डाई दी। ला बाबू, तोहरे का भैया, पिए के दोनों जने। अब पी के हमारे साथे चला जल्दी से, बहुत जरूरी काम बा। कवना जरूरी काम बा बहिनी? अरे अम्मा, पता नहीं का काम बा, वही कलुआ बुलावत रहा कि दादी बाबा का बुलाए के लावा बहरवा, काम बा थोड़के। चला हो बनवारी क माई, जब कलुआ बुलावत बा तो कौनो जरूरी काम होए। चला जल्दी जल्दी पी के खत्म करा और चला जाए। चला बनवारी के बाबू, पी ला, चला। देखत है। देखा भैया बाबू बहिनी, हमार अम्मा बाबू आज पी के कितना बढ़िया डांस करत हैं। ए बनवारी क माई, बनवारी क माई, हरिया नहीं आवा। अरे बहुत मजा आवत बा नाचे में आज तो। अरे बनवारी क बाबू, हमरा मन कहत बा आज पूरा दिन ऐसे नाचा करी। बहुत नीक लागत, बहुत मन कहत बा नाचे का आज। हे बनवारी क बाबू, हमार कुछ पिए के मन कहत बा। हाँ बनवारी क माई, हमरा पिए के मन कहत बा। काव पीबू काव? दारू लाई दारू, दारू पिया जाए आज। अरे देसिया लाई कि विदेशिया? नहीं बनवारी क बाबू, अरे विदेशिया लावा विदेशिया। अरे बिहान नवा साल हुए ना, अरे आज लावा पी के धूम धड़क्का कीन जाए दोनों जने। मुला अपने सब पी के यहाँ नाचे कूदे खोई को देख ले तब का होए। क्यों ना देखे बनवारी क बाबू, अपने सब खूब आज जीव भर के नाच लीन जाए। बहुत दिना से सोचत रहे, नाचे के मन कहत रहा हमार। कब्बो मौका नाहीं मिलत रहा, आज मौका मिला बा तो आज हम कमर तूर के डांस करबे तोहरे साथे। हाँ, ठीक बा बनवारी क माई, लावत हई। पीला बनवारी क माई, पीला, बहुत मजा आवत बा पिए मा। हाँ बनवारी क बाबू, बहुत निक लागत बा। पूरा बोतल खाली कर दो बनवारी क माई। हाँ बनवारी क बाबू, हम पूरा बोतलवा खाली कर देबे, एक बोतल और ले आवा हमारी खातिर। आज हम खूब पेट भर के पियब, खूब पेट भर के।